रुका तो बताई। अरे, अरे, रुका, रुका, आई है। का बा भौजी? यहाँ बैठे मार ए भौजी, काहे मार रहा है? ये चूल्हा नाश करे आए बाटे हमार। भौजी, हेलमेट ले आओ तो। हाँ ना ल्या, कहाँ जात बाटे? बिलाए चलते, चलबू? चाहे जहाँ जात हो, चाहे बिलाए जात हो, चाहे घूमे जात हो, और गैस के चूल्हा बनवावे के बा। ओथा बनाए रहू ना लकड़ी वाले कुछ दिन। धुआं लागत आँखी पे, आँखी में। नैहरे बनावत रहू, बताऊ, तब नाही तो आँखी में लागत रहा धुआं, अब धुआं लागेला। कौनो मिस्त्री है, बनवाए लहू। ठीक बा। ए भैया, रुका, रुका, रुका। हाँ। गैस चूल्हा बनावत है? हाँ भौजी, बनाई तो। चला, हमार खराब बा, तनिक बना देता। चला, बना देते। आवा। भैया, साइकिल यहीं खड़ी कर दे, चलो हम निकाले चलते ही। चला, चला। ये का अंदरवा घुसे चलावत बाटे, बहरवा रहा। हाँ ना ल्या। अरे राम हो। ई बताओ भौजी, एपा खनवा बनावत हो कि ही बैठ के खात हो? तोसे चूल्हो बनावे से मतलब बा कि खनवा बनाई थे, बैठ के खाई थे, ऐसी मतलब बा? ई लपेटे आ जैसे, का इतना गरमात या भौजी? इतनी गर्मी पड़त बा, तोका पता ना बा का? हाँ, इहो सही कहत या, गर्मी से आदमी गरमात है। तो फिर? का ढेर दिन यूज करे होइ गया है का? जब खराब रहा तो कैसे यूज करीत? हाँ, बनाए देत ही। अब केथा बिना तोका बोलाए ही, बनवाइन बिना तो बोलाए ही। अरे बीचे खाड़े सफाई कई देवा करा एक है। ई बिना तो तोका बोलाए हम सफाई करे बिना। पैसा लेबे का, फ्री में करबे का? तनी देखे ढंग से बनाया, जला वाला ठीक। इतना बढ़िया बनाए देब ना कि इतना बराबर जले ना कि कराही धई देबू त बह जे। ढंग से बनाया, कराही बात की तेल गरम होत है। अरे हमार कहा के मतलब सब्जिया बह जे, ज्यादा लपक जाए। अच्छा ई बताओ भौजी, हमें कबो तेल ओल ना डलतू का? कतो चूल्हा में तेल डावा जात है, गैस में लगावा जात सिलेंडर, तो उसी गैस निकलत है। अरे हमहू जानत ही, हम सिलेंडर लगावा जात नटा पा मोर्चा आ गया है। ई बिना तो तोका बोलाई ही, तू तेल ओल दे दे तनी के। रुका फिर पेचकस लाई के आई फिर बनाई। जा लेके आवा, हमका लागत बा तू वैसे में बाटे बस। काम चला हूँ। एक जने कह ले जा बनवा दे तो चला गए, कहन जाते ही रहेंगे। आई आज खनो दे दे, खाए लेंगे। ई कौन पेचकस लाया? अरे भौजी। जैसे लागत शटरिंग के काम करत रहा। शटरिंग के काम ना करीत, इतना बड़ा अगर पेचकस न रहे ना तो इस तरह मोर्चान नट खुलबे न करे। हमार लागत बा चूल्हो तो तोड़े आए बाटे, बनवाए ना आए बाटे। अरे रहा दे, रहा दे, रहा दे। अरे रुक तू भौजी, एका मारे यहाँ सब जाम होइ गया है, साफ करे पड़े ढंग से कि नहीं? जौन जौन पेचकस लाए बाटे कि हमार गैसियन न रह जाए चूल्हुआ। गैसिया रह जाए चूल्हुआ, यही से साफे होए, नहीं साफे न होए पाए। इहो नहीं काम करत है, रुका त बताई। अरे, अरे, रुका, रुका, पाइप है। का बा भौजी? यहाँ बैठे मार ए भौजी, काहे मार दिया है? ये चूल्हा नाश करे आए बाटे हमार। का भौजी, बनी चूल्हा? ये नहीं बनवत रहेन है। तो तू यार, तोहार चेहरा कुछ पहचाना लागत है यार। हाँ भैया, मिस्त्री यही मिस्त्री। गैंतालीन है, अच्छा, तू आए शायद रेलवे में काम करता है ना? हाँ, हाँ, एकदम सही पकड़े। तो हियाँ का करता है तू? अरे यार, जात रहे हैं, नहीं भौजी बोलाई यार, कहीं गैस बनावत है, हम कहे हाँ बनाई थे यार, हम कहे कुछ कमाई धमाई होई ये यार। को कब से ई काम करे लागे तू? भैया ढेर दिन से काम करी थी। तो बन गया ही? और बिगाड़ देन जौन बनो रहा। कहे का फिर जैसे रहा वैसे बांध दे। अरे यार भैया, ये तो बात यह है, खोले हम जानित लेकिन बांधे ना जानित। तो का हियाँ चला है, लेके भाग पहले सामान हियाँ से। भाग जल्दी हियाँ से। काहे मारता है यार? मारे और नाश कइ दे है। निकल जल्दी। कहाँ से पकड़ लेत हो सब आदमी? तू तो कह रहे जैसे उस बनवा लियो, हाँ? आज के गैता से बनावत है, गैता और सबरा से चूल्हा। अब हमका का पता के चूल्हा बनावत है, गैता से बनत है कि पेचकस से बनत है? पता ना का तूने लोंगाड़ा भर लियो, ले जाएगा अंदर। तोका कहे बनवा दे तो चला गए रहेंगे। का करी, बहुत जरूरी रहा था। खनो न देब आज हम। खोल दे।